समोसा देखत हवा? अरे धरा है, धरा, धरा। ओह नो! हाँ दा। बहुत दिन होइ गेली, ब्रशो बदलही के पड़ी। 4-1.5 लाख का मंगौले वाली ब्रश, लेकिन बहुत चलल। मंगावे के पड़ी अब दूसरा। का भैया, नमस्कार। का हो, नमस्कार, नमस्कार, बैठा, बैठा। यह मर्दवा बहिनी, कौने जुग में तू जियत हो? अरे, देसी है, देखा पूरा, ये इतना फायदा कराला। देसी का करबा, जब है ना, पैसा ना है, तब का करबा? वो तो सही कहत हो आप, लेकिन तो ये बहुत फायदेमंद है। हमार देखा, ई ब्रश मेड इन जापान है। तो देखले वहाँ ढोलबजवा चौराहो पे मिलत रहा है। पागल भइलो का मर्दवा? ई खाली इंडिया में अगर कुछ करत हो तो खाली हम ही एक ठे करत हो। अच्छा, मुकेश अंबानी अंबानी तब तो पीछे छोड़ दे। ऊ सब मर्दवा ही ये तो सही बात है। जापान से आयल है। आई मंजन देखत हवा, देखत तो ई बहुत दूर से ना, ई भारत से है। हरिद्वार से मौली, बाबा रामदेव से। कहने तू हमार मंजन करा एकदम, काली लवा भाई तोहरो बाबा का मंजन है कि पतंजलि का? अरे हाँ, मतलब उहे बाबा बनावे, बाबा के कंपनी यहाँ पतंजलि ने। नहीं, नहीं, सही है। बाबा के सोची बाबा के कौन मंजन आई हमसे है? बराबर बात होले। उ कहने तू बरस का कर मंगा लेला, हम कहली बरस मंगा लेली, तू चला भाई तोहरो कुछ फायदा होए, तू बरस दे, अब मंजन दे दे। नहीं, नहीं। मंजन उनमें दे है ना। ये मंजन की कीमत जानत हो कितना है? कितना? यह मंजन की कीमत 25,000 रुपया। 25,000 का मंजन करत हवा? 25,000 का मंजन यार। अरे यार, 25,000 हमरो या तक फड़फड़िया खरीद ले। दा, उ कुल हम कितना मरा दान दे दहली, संकटवा के फिर दान दहले है। संकटवा हऊ जो रहा है का? Bullet, bullet, bullet. अरे बाप। नई बुलेट, खाली 2 दिन चलौले हली। अब की दाए दनवा करे त हमहू बुला लिया, तनके हमहू ले लेबे काठे गाड़ी ओड़ी। चला तू पड़ोसी हो, तनकी दूरे है। चला तू फोर व्हीलर दे दे। हऊ वाली, हऊ वाली ना, जौन बड़की महंग, बहुत महंग होवेले। का ओके कहे ने? KTM? रह गईला गरीबे। ओह नो! हम फोर व्हीलर के बात करते, KTM में बाइक अवेले। अच्छा, अच्छा, हम नउवो त हमरे ना आया लगत आवत। देखलहू ना आवा तू। देखले त ना है, चश्मा। ओह नो! चश्मा देखी लेला त इहो बताए दे। ई बतावा। देखा तो चश्मा? हाँ। ई जौन डाँड़ी एकर है, हाँ, डाँड़ी। हाँ। तोहरे भाषा में समझाते नहीं, समझ ना पेबा फ्रेम। ये तो सही है। फ्रेम तो ना है पता है, का होला फ्रेम? ई डाँड़ी, वही के फ्रेम कहा है इंग्लिश में। अच्छा, यही डाँड़िया फ्रेम कहा है ना? हाँ, इंग्लिश में फ्रेम कहा है ना। अच्छा, अच्छा। ये फ्रेम यही भारत से बनल है। आई शीशा। शीशा जान तो कहाँ से आयल है? ये रूस से मंगौले है। अच्छा रे बाप, रूस में तो इतनी बेर युद्ध उद्ध चलत है, कैसे मंगौला? अरे युद्धिया से पहले। अच्छा। मतलब नहीं कही, युद्धिया हमार का करी? जब चाही तब मंगा ली। नहीं, सही है। पुतिन, पुतिन से बात होले। पुतिन से? हल्के में लेता का तो मैं। बाप रे। अरे? लागत आज एनहु चूतिया बने का। चूतिया बन जइहें त गला ले जाइए एन्ने बहुते तरीके से। चली देखी। तो तनके देखा, हमरो ख्याल रखा। ये का चलत है? अरे कुछ ना भैया, ये देखा, ये चश्मा वश्मा देखत हवा? अरे धरा है, धरा, धरा। अरे देखा दे यार। धरा है मगरा। ए, पैसवा कब देबा हमार? खाई के बैठी रहा तू। बे, अब फेंक दिया मुंह पे पैसा वैसा, भैया के सामने पैसा की बात करत है। 2 मिनट, 2 मिनट, 2 मिनट, 2 मिनट। बात कर ली। पैसवा ना देबा किराना स्टोर वाले के? अच्छा, बैठ के बतियाओ, हम अब आवत हैं। सुना, सुना। अरे यार। आप देखा था ना? बैठ के बतियाओ, अब हम आवत हैं। हम आवत हैं। ये के चक्कर में पर बाबा बैठा, बैठा, का भैया? एक नंबर का फेंकू इंसान है। बे मर्दा, हमसे कहा था, वो चश्मा रूस से मंगौले है। गांड छोड़, बर्तन ना बकाले होता। का तो पुतिन से डायरेक्ट बात होले, तू कहा था? काले होता, बस 10 रुपया दे दे, रहा था ना। ओ फेंकू नंबर 1 है। तू का चिल्लात हो, तुम्हें खुदे बुलेट देल है। बुलेट का 10 रुपया, 10 रुपया देव भर के ना, एक दिन मंगली दवाई खाए भर के, कहले हमरे पास है ना। अब इनके कहना है, चलत के, चले खातिर तुम्हें बुलेट देले, झूठ बोले ले। चला पुछवा दे, हाँ। डॉक्टर दुकान पे उधार राशन लायल है, खैले। एक पैसा देत ना है। इतना बड़ा वो जौन हो दलित, तब कैसे जौन हो कहला दूसरे के खाली बेइज्जत कराला, अपने हीरो बनाला। हाँ। हाँ, ओकरे झांसा अरे पड़े ना। सही कइला बता देला, नहीं तब हमें तो एकदम चूतिया बना देला। का फेंकत हल? अरे कहत रहा है जौन वो हऊ मंजनवा कहत रहा है, ये मंगौले विदेश से। मंजनवा हम ही देल लाली। अच्छा। मांगे आला हमरे घरे। हाँ। हाँ। अच्छा।